चच्चा, कहाँ हो? का बात गोबरे, काहे चिल्लाए रहे हो? अरे मोर चच्चा, का हम बताए, ला बैठ जाए तब बताए, बैठ जाए। बैठ गए हो तो बताइन दो अब। यो कहते हैं चच्चा। हाँ। हमार छत चुअत है, रात भर पानी बरसा है, समझो सोए नहीं पाए हैं ना हम। हैं? हम सोए नहीं हैं रात भर। काहे? हमार छत कच्ची है, हमका लाग कि छत गिर जाई, मर जइबे का। ये कहते हम दौड़त दौड़त हम कहेन चच्चा से ला मुलाकात करे चले। और कहते हो चच्चा, हाँ। कॉलोनी दे दो यार। कहे रहा हो कि द्याबे कॉलोनी। अरे कॉलोनी मिलेगी, मिलेगी, परेशान क्यों हो तुम? कब मिली? जब हम मर जइबे तब मिली का? अरे। इतनी तेज बिजली कड़कत है, लागत कि छत हमार गिर जाई, हम भैया वह तरह दब जाए, कत्ते कत्ते मर जाए, कोई पक्का नहीं है। तो इससे नीक पहिले हमका कॉलोनी दे दियो, बनवाए ली। सुनो, सुनो। हाँ। कॉलोनी थोड़ा टाइम लगत है, काम होत है। और हम देखो, अभी फिलहाल जो लिस्ट है, वह गए चली, अगली लिस्ट में तुम्हारा नाम जुड़वा देबे हम। का अगली पंचवर्षी में, हाँ, लिस्ट में हमार नाम जब प्रधानी चली जी तब जुड़वइहो? अरे का? नहीं गोबरे, ऐसी बात नहीं है। मतलब अभी यह लिस्ट गई है, अब 3 महीना बाद दूसरी फिर लिस्ट बनवाइबे, ठीक है? अच्छा, हमका कुछ ना बताओ, तुम्हार जो है 3 साल से यहाँ बताए रहे हो कि अगली लिस्ट आई और तब तुम्हार नाम जोड़ब, हम लागत है कि यहाँ ही रहबे। बताओ चच्चा, बड़ा जो परेशान है, घर हमार बना नहीं है, चुअत है ऐसे बरसात में यहाँ। बहुत परेशान हन, दई दो या कॉलोनी, कहे रहो, देखो मोर चच्चा, मान जाओ। अरे, इंतजाम करते हैं, जल्दी ही तुम्हारा कुछ इंतजाम करते हैं। तुमका तो पता है चच्चा, गांव मोहल्ले में कितना गारी मारू हम खाएन। काहे के लिए? काहे के लिए? जिन तुमरे साथ है वर्करी करे थे, सब गरियावत मारत रहा कि इनके साथ काहे हो, लेकिन हम खुल के तुमरे साथ रहन, हमके जिताई तो हम चच्चे के यहाँ जिताई। या बात हम बिल्कुल माने थे। एक वाटे कतई हम नहीं दे रहन जितनी हमरे उमर है अंडर में। अच्छा सुनो। हाँ। और फिलहाल लिस्ट में यहाँ एक नाम खाली है। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, तो लिस्ट में हम तुम्हारा नाम जुड़वा दे रहे हैं। बस, बस, ठीक है। लिस्ट में हमारा नाम जुड़वा लेकिन कोई पता ना चले। अरे, ताला लगा ले हैं वहीं पर, कोई के नहीं बतइबे। ठीक है, जाओ। ठीक, ठीक। तुम्हारी कॉलोनी पक्की। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? ठीक, सलाम चच्चा, सलाम। सलाम, सलाम। जा रही। जाओ, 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 जाओ। हाँ, भाई। चलो, ठीक है, इका मिल जाए कॉलोनी, यहो बहुत परेशान रहे, बड़ा मेहनत करे इस प्रचार में हमरे। चलो, ऐसे आदमी का तो ध्यान रखइन का पड़ी है यार। ठीक है, वैसे वो पात्र है यू, और पात्र आदमी को तो मिल जाए के चाहिए। चलो, छूट गवा रहा, कम से कम आए के बाद टाइम पे यहाँ तो एका कॉलोनी मिल गया, अच्छा ही है। अरे प्रधान जी। अरे अमन भैया। और का हाल चाल है? कैसे आए गए इधर? अरे हम कहन प्रधान जी तो अइहें ने हमरे हियाँ। अरे का हमें बात, जाए के परी भाई, बड़े आदमी होइ गए हैं। क्या बात कर रहे हैं आप? अरे। फोन करते हम चले आते। नहीं, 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 ऐसी कोई बात नहीं। कोई जरूरी बात है? हाँ, रहत थोड़ी जरूरन बात। बताओ। तो हम यार आए रहन इनके खातिर। हाँ। वैसे दिक्कत कोई है नहीं। अरे वैसे प्रधान जी आपका पता तो है कि सब है घर में, कोई टेंशन नहीं है। आपके यार ऊपर वाले की दया से सब कुछ है। हाँ। क्या घर है, गाड़ी है, बंगला है, सब है। अरे। बस यूं हम सोच रहे रहन कि यार छत पर एक कमरा बनवइया हन। बहुत बढ़िया बात। लौंडे खातिर, पढ़ के आवा है। बहुत बढ़िया बात। तो थोड़ा यार एक कॉलोनी वाला जुगाड़ होइ जाते तो बन जाता है जो काम फिर हमारा। कॉलोनी तो मुश्किल है। यार ऐसा ना कहो प्रधान जी, कॉलोनी यार, आप कहियो तो फिर बन ना पाई देखो। कॉलोनी मामला हम आपको बताएं, लिस्ट जा चुकी है, अब हमारे हाथ से, अरे, हमारे हाथ से निकल चुका है। प्रधान जी, या बात तो हम मान नहीं सके तुम्हारे हाथ से निकल जाए। हम सच बता रहे हैं, अगली लिस्ट आएगी 3 महीने बाद, उसमें हम आपका नाम डलवा देंगे, इसमें मत कहिए। गड़बड़ होई जी देखो प्रधान जी फिर। हाँ? गड़बड़ होई जी अगली लिस्ट तक यार। जरूरत अबही है, देख लो, समझो कुछ, अर्जेंट है थोड़ा। अरे अमन भाई, अब कोई समस्या हो, बताओ तुरंत यार। समस्या यही है कि यार किसी और को हमने वादा कर लिया। अरे प्रधान जी। 2 घंटे पहले आते तो आपका नाम चढ़ जाता। आप जानत है राजनीति में वादा सादा कोई पक्का होत नहीं है, सब समझत हो यार। वो बात सही है। अगली बार दे दो को आए, कोई खासे होई आपके रात अब। अरे बहुत खास आदमी। बहुत खास है ना? बहुत खास है। तो दई दो हमका, ठीक है, अगली बार हम दई दो उनका, कौन भी हुआ जाए रहे भागे, तुम्हारी वाट तो पक्की है ही नहीं है। अरे चलिए, आपने इतना हमारे साथ किया प्रचार में, तो पैसा वैसा समझ समझ ले हो। आपने फाइनेंशियल सपोर्ट किया, पैसा दिया चुनाव में। अरे नहीं, नहीं, वह बात नहीं है। चलिए कोई बात नहीं, अब करना तो पड़ेगा, वरना बड़े लोग नाराज हो जाएंगे। नहीं, नहीं, नहीं। तो कैसे हम लोगों की राजनीति चलेगी भाई? अरे प्रधान। चलिए करते हैं, ठीक है, प्रबंध करते हैं। एक काम और देख लियो, हाँ। तनी दुआरे हमरे सोलर पैनल लगवा दे, अंधेर बड़ा रहत है, रात में निकरे में है ना, चलिए, बड़ी दिक्कतें होती। हो जाएगा, हो जाएगा। हो जी? हो जाएगा। चलो फिर चलिए, मुलाकात होते फिर दोबारा, हैं? हाँ, फिर प्रबंध देख लियो लेकिन प्रधान जी, नहीं, नहीं, नहीं। बिल्कुल प्रबंध करते हैं आपका। अब आपका हुक्म हुआ है तो बिल्कुल करना पड़ेगा। मजबूरी है, राजनीति में सबकी सुने के पड़त है। अब इनका ना दी तो अब गुस्सा आ जाए तो अगली प्रधानी में पैसा ना देहैं। और पैसा के बगैर कहाँ राजनीति होइ पावत, कहाँ चुनाव लड़ पेबे हम? चलो, देना तो पड़बे करी। अब गोबरे काट के हैं, इन्हन के कॉलोनी देब हम, अब का होई? चलो बढ़िया है, अब हमको कॉलोनी मिल जाई, यहाँ छुट्टी मिली, अब हमार घर बन जाई, बढ़िया रही। चलो ठीक है। अरे गोबरे, ओ गोबरे। हाँ भैया, बताओ का बात? का कइ रहो बैठे यहाँ यार? अरे कुछ नहीं, ऐसे बैठ रहा हूँ। सतारी है ना। सतारी हो? और का? तो चलियो तनिक हमरे साथ में यहाँ। कहाँ? अरे तनिक भट्ठा पे जाए के रहे। भट्ठा पे का ले जाए रहे हो? अरे काम है, आओ चली। काम बताइए, वहाँ काम का है भट्ठा? सुनिहो यार, तुम सब चिल्लावे लागत बड़ी जल्दी। बताओ, बताओ। तनिक ईंटा लावे के है यार, हमका कॉलोनी मिली है ना, तो वही ऊपर घर बनवावे के है। कॉलोनी मिली? हाँ। झूठ ना बकावा करो। झूठ का, जाई तो वही है। बतायो ना लेकिन कोई कहीं, हाँ। आज ही कॉलोनी आई है? हाँ। वो तो दुई मंजिला बनवाई हो? हाँ, ऊपर बनवावे जा रहे हैं। ठीक है, और चली? नहीं, हम नहीं जीबे, हमारे तो भैंसा छुटाई गए, हम जा रहे हैं उनका तनिक बांध आए, तुम जाओ। अरे, 500 काम रहा, तनी कुछ बताए दो, बस चले के ना पड़े तुमका। नहीं, नहीं, जाओ, फिर चलब। चलती हूँ, बीड़ी सीड़ी पिया देते हैं। नहीं, नहीं, फिर चलब, हम जाए दो, भैंसी बांधे, जाओ। चलो, ठीक है, फिर हम जा रहे हैं। हाय दादा, यू प्रधनवा बताइत रहा है साला कि एको ही नाम बचा है, और ऊपर से नहीं बताओ, यू दे अमनो कॉलोनी आई गई, यू जरूर हमार नाम काटिस होई प्रधनवा, यू बहुत हरामी है। अमनवा पात्र नहीं है, तब हो कि भैया कॉलोनी आई गई। हम बताओ, इके सब कुछ है, ट्रैक्टर, ट्राली और जनरेटर, और इका घर पक्का बना है, ऊपर से उधर फिर बनवाओ जाए। हमार घर कच्चा बना चुअत है, तब हो हमार नहीं बन पाओ। जा रे प्रधनवा को समझा दे जाए, न कहूँ बैठारुआ देबे जाए, तो इस साले सब जेल में चले जी हैं। जय दिन इनका समझा दे। ओह, बड़ी बारिश होइ रही है। प्रधान, का बात यू बताओ, तुम कर देहो दोगलापन हमरे साथ है? का बात कर रहे हो गोबरे? तुम हमरे पेट में यो छूरा भोंक देहो, समझो जिंदा मार डारे हो तुम हमका। का होइ गवा बतइहो? हम तुम्हार इतने वफादार आदमी रहन, लेकिन तुम हमरे साथ कर देहो गद्दारी। कौन गद्दारी यार? तुम हमार कॉलोनी जौन रहा है, हाँ। वो तुम अमनवा काहे दे देहो? अमनवा कॉलोनी दे देहो भैया, उनका बना रहा है घर। तुमसे को कहा अब अमनवा कॉलोनी मिली है? अमनवा हमरे तिर खुदे आवा रहा कि चले आओ भट्ठा पे, यहाँ ईंटे ले। कॉलोनी आई गए हमारी, यू अमनवा कहिस हमसे। भैया बताओ, उनका तो कॉलोनी चहिबो नहीं करे रहा, उनका तो सब बना है, हमार यहाँ कुछ नहीं बना, तुम हमका कॉलोनी नहीं देहो। बात सुनो। बात कुछ नहीं सुना बाबा, हम बैठारब जांच, जांच बैठारब, पूरा खानदान ना जेल जाए तो बताए हमका। कैसी बात कर रहे हो गोबरे यार, तुम बताओ, हमरे घर के आदमी होइके तुम ऐसी बात करी हो? घर के नाई, 3 साल बहुत इंतजार करेन, हर दाईं यहै बताओ, अगले लिस्ट में नाम आई। अब यो हम नहीं सोचत, जा रहे हैं एसडीएम पास, फिर जेबे हम तहसील, मुख्यमंत्री तक तुम्हार जो है जांच बैठवाइबे। हमरी बात चिल्लाओ ना, न कोई सुनी गवा, बताओ तुम हमका जेल कराए के मनी हो, बताओ अपने चच्चा के यहाँ। तुम जेल जाओ, चाहे फांसी भी लिख जाओ, चाहे हमका तुम मार डाले हो। बताओ, गांव भर से ने गारी मार खाए न हम कि तुमका जितावे मारे। चुप, चुप। अब ये तुम्हारी प्रधानी है ही नहीं, समझाओ, तुम्हारी प्रधानी अगले दाईं जितिहो नहीं। तुम हमरी बात सुनो, हमरे भैया, बात कोई सुने वाली अब रहे नहीं गए है यार, हटो, हम जा रहे हैं। बात हमरी सुनो, मोरे भैया, मोरे भैया गोबरे, हमरी बात सुनो, ठंडे दिमाग से सोचो। हम तुमका देखो, देखो, हम तुम्हरा कबहूँ बुरा नहीं चाहित, लेकिन मजबूरी में कबहूँ कबहूँ फैसला ऐसा करना पड़ जात है राजनीति में यहाँ कि भैया का बताई हम। राजनीति कुछ नहीं बताओ, अमनवा के इतना पैसा रहा है, हमारे एक घर नहीं बन पावा है, इतना रात भर स्लैब चुगत है हमारी। अब सुनो, हमरी बात सुनो। बताओ, बताओ। हमरी बात तुमका अगर एक बार सुन लेओ। बताओ ना, हम जा रहे हैं, गुस्सा हमारा खून खौल गा है। हमरी बात अगर तुमका बुरी लागे, हाँ। तो चार जूता मारेओ हमरे, तुम फांसी पे चढ़वा देओ चाहे हमका। बताओ चच्चा, अब तुमका सुनो, बात सुनो हमरी। हाँ। तुमका हम हाँ। दुई कॉलोनी देबे। दुई कॉलोनी? दुई कॉलोनी देबे तुमका। हाँ। समझो? अच्छा। और यह हमरी जबान है। ठीक है? साँच बताओ, दुई दिया हो? साँच बताए रहन, खुले आसमान के सामने बैठे हैं, हमका कसम है। यूं ना बताओ अगले दाईं तना कि फिर अगले दाईं लिस्ट में ही नहीं। चलो ठीक, फिर दुई कॉलोनी। दुई कॉलोनी देबे हम तुमका। हाँ। और मोरे भैया कोई बात बतायो ना। कोई से नहीं बताइब। सरकारी हैंडपंप तुमरे दुआरे लगवाइबे। ओ, सरकारी हैंडपंप? सरकारी हैंडपंप तुमरे दुआरे लगइबे गोबरे। अरे, सरकारी दुई लगवायो? दुई का करियो, पागल हो का? अच्छा, एक लगवा दो, एक। और तुमका हाँ। एक जो है, हाँ। तुम्हरे दुआरे लगवे solar panel. Solar panel? Solar panel. यानी कि रात भर उजेर रही हमरे दुआरे। रात में बिल्कुल दिन होइ जाए तुम्हरे दुआरे। सही बतावत हो कि झूठो ही आयु? तुम हमसे हम नहीं मानब कागज ऐसे। लाओ, हम अंगूठा लगाए दी। सही बात। सही बात। तुम अब इससे ज्यादा कोई बात हम कह सके थे? नहीं, नहीं, हम मानी दिन बात चच्चा लगवा दे हमरे तो। समझो? चलो लेकिन ठीक। या बात कहूँ लीक ना होए ना बताई थे, यू समझ लो कि हम जीते जी मर जेबे। कोई तो हम नहीं बतेबे, जो कोई के बताए तो। तुम खाली ये जौन कहे आओ, यू बस तुम कह के दिखाओ हमको। हम कह के दिखेबे तुमका। चलो ठीक है फिर। ठीक है? हाँ। और सुनो, कोई इधर उधर कोई तनिको बात नहीं, तुमका या लिस्ट चली गई। हाँ। अगली लिस्ट अब है न, 2 महीना बाद बनी। अरे। 2 महीना बाद तुमका झमक के दुई कॉलोनी देबे बड़कैया वाली। हाँ। बेहतरीन पूरा घर बनवाए डारो है हम यहाँ। बिल्कुल। और सुनो, हाँ। नरेगा वाले मजूर वो हम लगाए देबे, सब बनवाए दे, तुम्हरी मजूरी बची। अरे तो, अरे प्रधान जी। समझो? हाँ, चच्चा, तो लेकिन फिर या बात किधरो जाए ना। या बात कहूँ ना जी, अगर 2 महीना बाद ना आई कॉलोनी और बम्बा पाइना नहीं लाग, तो सुनो, सोच लो। बम्बा एक हफ्ते बाद लगवावे जा रहे हैं तुमरे। हाँ। बोरिंग अब है, फोन करे दी संजय, और तुमरे दुआरे जहाँ बताओ, हुआँ लगवा दी। हाँ, जहाँ हम बम्बा पैनल पहले लगवा दे। चलो, जहाँ इतने दिन हुआँ 2 महीना और अगर ना आई कॉलोनी तो समझो सबका जेल ना करा दे, तब बताओ। तुम पक्का जेल करा दे। चलो चच्चा, ठीक है, हम बात मानी थे तो आपके। अब तुम जाओ। ठीक, कॉलोनी दिवा दो। जाओ। कुछ नहीं होई, हम चलो फिर, ठीक। ठीक है, तो ठीक। जाँच वाँच सब भूल जाओ, कोई करे नाम ना ले कुछ नहीं करे, कुछ चच्चा सलाम। ठीक है, सलाम, जाओ। हाँ दादा, हाँ दादा, अब है न हार्ट अटैक आ जात। अरे दादा रे दादा, ये गोबरवा के है, जाँच साँच को बताए दिया, यू कहूँ चला जात डीएम एसडीएम पास, हमरी खटिया खड़ी होइ जात। साथ में तीन कॉलोनी और जौन देहेन अपात्र लोगन की हैं, उन्हन खिलाफ जाँच बैठ जात तो बताए पक्का जेल जैतेन हम। यू अमनवा बहुत हरामी है, का करी, पैसा इनसे लेहे रहन चुनाव में यहाँ, तो कुछ कह नहीं सके, न जू तो चाहते है इनको बुलाओ, इनके चार जूता मारी मुँह पर खींच के यहाँ। दादा रे दादा, बच लागन प्रधानी चलाना भैया, बहुत मुश्किल काम है, राजनीति बहुत खराब चीज है।